का जानी हमार मम्मी कहाँ चली गईं, खाना बनवे एकरा। चली देखी होइहैं हुईं। एतना फूल जैसे पतोह हम लियाई है, जैसे गुलाब क फूल हमार पतोह, ओइसन पतोह त गाँव में केहू क बा नाई। ओइसन हेरे बिना ना सबके सौ जनम लागे। सब हमार पतोह देख देख नजरियाइ आवत है। कतौ वही बहिनी रच के अपन पतोहिया देखावा, ओ कहीं बहिनी अपन रच के पतोहिया देखावा। हम तो सोचित है ना अपने पतोह केहू देखाइब ना, एतनी निक हमार पतोह बाटे। अउर गजब फूल एस बाटे, का फूल एस हमार पतोह बाटे। अरे मम्मी, तू ये का बैठी हो का? अरे पतोहिया, दुअरवा बटोरत रहे ना, गोड़वा बन्ने पिराइल। का बटोरते? अब हम बटोरती ना। अरे अब तू का बटोरबू बहिनी? का दे, खाना में का बने आज? बैठा, बताई एक बात तोहई पहिले। हम कहत हई पतोहू, खाना में काउ बने, अबहईं बताई था, अबहईं जाई था सब्जी उब्जी खरीद के लइके आई था जानू। और हे पतोहू, तू इतनी निक के हऊ जानू, कि तोहसी आवे बोले बतियाई बिना, बोला बतियावा जिन करा ज्यादा। जब हम घरे रही तब हम तो बोलिन देबै, लेकिन तू कभौ बोलू जिन और जिन केहू से बतियाऊ। ठीक बा। हाँ, इतनी निक के तू बाऊ, केहू नजर लगाई देही त हम कहाँ लेके जाबै झराबै, जानू? और जा घरे में तू, अबहईं हम आवत है, बताइत काउ बने। ठीक। आज तो बहरे निकर गयो, लेकिन अब निकर के आऊ जिन। ठीक बा। हाँ, जा। जब हम अंदर के कुल व्यवस्था कई दिहे है, झूठा ये बहरे चली आइन। अब इतनी निक हमार पतोह बा, बहरे आवत हमें निक थोड़ू लागत है। हाँ, जाई सहेज देई, नहीं का पता पतोहिया अबहईं फिर नहीं आवे कुछ पूछे पाछे। जाई ओके बताई देई काउ बने। अब नान्ही बारी ओके काउ पता बा, हमरे गलती बा, हमें बतावे चाहत रहा। चली पतोहिया के समझाई देई न, आजकल न रान पड़ोसन कम नाई है। अइहीं जहाँ इतना बात रहे ना, इतना लगाई जइहीं। और इतना निक के पतोह पाए है, हम सोचित हमार पतोह बिगड़ई न, भगवान जैसे देहन, बड़ी सुंदर देहन। चली समझाई दी पतोहिया के। दुलहिन। हाँ मम्मी। अरे बहिनी, काउ करत रहू? कुछ बनाऊ बनाऊ कि नाई? नाई, अभी रात रे बनवे उहे काउ बनई। कुछ बा नाई घर में बहिनी? नाही। हम तो कहत हई ना, जा इतनी बेर सेवई बनाई आवा, पूड़ी बनाई आवा, पटर धरब कलौजी बनाई आवा। सुना पहिले, इतना कुल बनाई आऊ, अगर सामान घरे में बा तो बनाऊ, नाई बा त जिन बनाऊ, लेकिन बहरे में निकर के जिन आऊ। अच्छा। हाँ, अच्छे अच्छे से काम करू, ठीक बा? ठीक बा। हाँ, केहू बोलावे तो बोलू बोलू जिन, गेट बंद कइला अंदर, समझात है? अच्छा। हे देख, इतनी बारिश भे, लकड़िया फकड़िया कुल भीज गए, कोपरिया तो खतम होई का। इतना घास आए ना, जियरा हमार जर जात बिल्कुल देख देख के। अरे हमार थोड़ो ना है, सुनत है उनकर पतोहिया बड़ी सुंदर बा। चली यार देखी आई का। बहुत दिन जाए जी सोचत है, जाए नाई पावत है। बूढ़ा कतौ नैहरे चली जाती न, कतौ कतौ चली जाती। आज हम चलते उनका पतोह के देखब, देखी का हमहू सुंदर अहिन है। बड़ा सब बखाने, पूरा गौवा बहिनी वायरल भई है जना होता है। अब चलते देखब उनका पतोह कैसन बा आज। अब का बताई, पैसा नाई ना, इतनी निक के पतोह आई बा, चूल्हा पे खाना बनवाई तो कहे हमार बूढ़ा चूल्हा पे खाना बनवावत रही। सोचत है ना लकड़िया तोड़ के धई लेई, और जब गैसिया ना रहे ना तो दुल्हनिया से कहब रहे, दुल्हनिया हम बनाई लेत हई, हम खुदई बनाई लेबई। इतनी निक के पतोह, कबहू चूल्हा पे हमार पतोह खाना नाई बनाए बा। इतनी हम खुश हई कि हमें इतनी निक के पतोह मिली बा, काउ बताई। अरे राम रे, मेहरान वाला करिया। हाउ हन का बहिनी, लागत है लकड़िया तोड़त हइन तब। देखी का करत हइन। अरे राम रे, टूटता ना। और दीदी, किस लकड़ी गुड़ तोड़त अरे बहिनी, बैठा हो। किस लकड़ी गुड़ तोड़वाई हो? तो गैस खतम होई गई का? नहीं बहिनी, गैस हमरे एक ही बा, एक ही भराए ओकरा रखा, जानू। तब लकड़िया काहे तोड़त हो? ई लकड़िया तोड़ी लेत हई, हम कहे धई देई रच के, बाई चांस से कुछ दाना वाना खाए के मन कहे तो हम घरे भूज लेई। हाँ, चूल्हो में ज्यादा निक लागत है ना। हाँ, सोनहात है। सोनहात है। हाँ। और बहिनी? और ठीक बा, सुने बेटवा के बियाह कर डालू। अब का करी, हरदम बीमार ही रहित है, अब तबीयतवा नाई सही रहत। अच्छा। हाँ, तो हम के कई देई, कम से कम घरे में ही एक रोटी तो मिल जाए दुखे पे। हाँ, बतिया सही कहा, तो रोटी बनवा रखा जिन चाहे जरूर है। और सब अब जान तू मुँही के मुँहा करत हन, इनकर बेटवा के थलाए रहा, अबहीं बियाह कई दिहिन, इतने कम उम्र में बियाह कई दिहिन। अब बतावा, हम कम उम्र में बियाह ना कई दे। हाँ, वही दीदी, हमहू सोचत हई, बेटा ना 16-17 साल का रहा, नाहको बियाह कई दू। अब का करी बहिनी, दुल्हनिया वैसे ही हैं। हाँ, दुल्हन नानी बारी एकदम है ना। हाँ, अबे तो नौवीं में पढ़त रहीन। चला बढ़िया बा, कौनो दिक्कत ना है ना, त देखबू दुल्हनिया? देखाई बहिनी, अइसन हउ ना, दुल्हनिया हमार नौवीं में पढ़त रही, देखे गढ़न सूरत बहुत नीक रहा। अच्छा। और देखे ताके में बाइन दुल्हन हमार। अच्छा। हाँ, सुने बहिनी, जैसे सब मोबाइलिया में वायरल होत रहे, वैसे तोर पतोहियो वायरल भई। सब कहत रहे बहिनी, उनकर पतोहिया नंबर एक के बा। अच्छा, गउँवा में सब हमरे पतोहिया का कहत है? बहुत सब बखानत हन। हाँ, हमरे पतोहू बखानत बल्कि हमरे जलन होत रहा, हम कहे हमसे सुंदर हइन का? हम कहे चलत है देखा ए बहिनी, अब देखा, पाँचों अंगुरी पाँचों बराबर नाहीं है, जानो? फिर हम सोचे, हम तो बुढ़ाई सुढ़ाई गए, अब तो नहीं, नहीं, चेहरा अलग तब उ चेहरा त अलग भाग के ना। हम कहे चलिए, अच्छा देखिए ये आज। वैसे सही तू सुनो, हमार पतोहिया वैसे बटबै कि चाँद जैसे। अच्छा। हाँ, तो इहे कुल देखे बहिनी ना, और इही नाते हम बियाहवा और जल्दी कइले, लड़किया हमें ज्यादा निक लागत रही। अच्छा, अच्छा। बियाहवा नहीं कराएन ना, हमरे नारायण बहिनी। अच्छा, अच्छा। हाँ, और जौन के हमार दुलहिन है, देखबो? देखाई ताही बहिनी, देखबे ना। बहिनी, एने सब कहत हन, टोना लगावत हन, का पता हमरे पतोहिया गिड़ बढ़ ना जाए, का दूसरे समय टाइम आउत का बड़बड़ात हो बहिनी? नहीं बहिनी, कुछ कहे ना, दूसरे टाइम आवा ना देखत आज त। ये बहिनी, कैसन बुढ़िया बहन कर। अच्छा, तोहरे मन तकलीफ होत हो ना, काहे का अपन पतोहिया नहीं देखावत है? तकलीफ तो होबे, कितना बताओ, कितना दूर से आए वैसे हैं। चला तोहे देखाई दे, केहू देखाई के नहीं अपन पतोह, हमार पतोह इतनी निक के बा ना, देखा कहीं नजर टोना लग जाए का ओकरा? अब डर लागत है, ऐसन हमार पतोहिए बा बहिनी, चला। चला हमका देखाओ, हम ना नजर टोना लगावे वाली है। अच्छा, भगवान करे, चला आवा। चला। और बहिनी, तोहार लड़का पड़का ठीक है? हमारो लड़का पड़का ठीक है, हमारो बेटा उ बियाह पर बा। हाँ? हमारो पतोहिया बड़ी चाँद अस बा है। अच्छा। देखा हुआ त कहे सगाई वगाई होई गे बा। तोहरे मनसेधू कहाँ है? ओ अबे त गहन परदेस, अबे कहन कि बियाह निस्काए तब आउब, हमें कल्ले अपन कुल कह धई ना है। बियाह शादी कइ दे, कम से कम हम सब रहब, अपन खेते में करत रहब। तब? तो पतोह हइन घरे में कतौ से जड़ी जुड़ान आवत हऊ, एक गिलास, लेकिन कुल पतोहिया कई तारे ना निकलते। आवे त हमार बहुत नीक बा। आवा बहिनी। हम गए रहे देखे त कहत रहे ना, अच्छा ही बाटे, बोल व्यवहार त नीक बा। अब भाई, अब बियाह भय बात कैसन होई? अब बियाह जैसे हम करब वैसे उ रहे। नाही देखा, अबे हमार पतोह बतावत है ना, अबे बेटवा हमार केतना दिन के बा। पतोहियो नानी बारी बा, अब ओका त हमही संभारब ना। हाँ, और का। हाँ, आवा बहिनी। चला, देखी आई। आवा बहिनी। अच्छा दीदी, आवत है। हाँ, कुर्सी दई, नीचे में बैठबू? आए, नीचे में बैठाऊ तू बहिनी। बैठा। दुलहिन, ए दुलहिन। हाँ। का बहिनी, का करत रहू? सब्जी काटत हूँ। हे, तोहरे चाची यहीं तोहे देखई। खुश रहा बहिनी, खुश रहा। बैठ जाही। बैठा दुलहिन। चला, मऊ बैठ जाई। हाँ। ई हइन बहिनी हमार दुलहिन, अब लंबी चौड़ी बा दुलहिनिया। रउआ बराबर बाइन। हाँ, जोड़िए बराबर लागत, नीक लागत जोड़िए। हाँ। अब दुलहिनिया कैसन बा, अब देखाबू तब देखब दुलहिनिया। सब सुने हैं बड़ा, बहुत सुंदर सुंदर बा। अब सुंदर बा, छछुंदर बा, देखावत है बहिनी। पता चले। हाँ, देखावा। हाँ, देखा दुलहिन मोबाइलिया पकड़े रहा, गिर जाए, रह जा। हमें उठे बैठे में ना बड़ा तकलीफ होत है, कमरिया हमार इहे नाते जल्दी बियाहवे केलू बेटउआ के। देखा हमार दुलहिन बहिनी। ना जाए। हाँ, बहुत सुंदर बा दुलहिनिया। चला, तोप दे दुलहिनिया के। का बहिनी, नीक है? बहुत नीक है बहिनी, तो चंद्रमा के ना एकदम जैसे चांदनी चमकत ही न, दुनिया जुरार करे तो अनियारो घर में जुरार करी तोहार। हाँ बहिनी, जब से आई ना तब से हमार जना आधा रोग दूर होई है। इनका देख के ना हमार जियरा जुड़ाई के बहिनी। अरे बहिनी रे, मतलब ये रोगान है पतोहिए, तबे इतना कात बड़ी बखानत है ने। हाँ, निक बा दुलहिनिया। तोपे रहा दुलहिन, तोपे रहा। दुलहिन हम कुछ लेके त ना आई है, बूढ़ा चली गए नैहरे, पर कैसे तोहे हम काव विदाई के देई? कौनो बात नहीं बहिनी, हमार पतोह देखे चली जाओ, यही हमें बड़ा खुशी बा। कुल लेने देन थोड़ुन होत है। अरे तबे तोहार बूढ़ा आई त उबे करही देखे। हाँ, बूढ़ा आई तब जब भाई लिहे दिहे हो तो देबे करही। अरे ओकर हमें ना टेंशन रहत, हम जेकर दई देई त दई देई, हमें ले देई टेंशन नाहीं ने। हम तो इहे सोचित हमार पतोह देखे आउ, इहे में बड़ा खुशी बा। अच्छा, मुँह देखाइए त हम ना लिया है, तब पहुरो देबू कि उहो न देबू? पहुरवा देब बहिनी, काहे न देबै, लेके आवत है। अच्छा, तू जा, हाँ, बैठ जा। बड़ा मिठाई मिला रहा। हाँ। अरे, 50 डिब्बा खाली बतासा मिला रहा बहिनी, ओकरे बाद हे जौन इतना बड़ा बड़ा पहुरवा आवत है, के हमरे घरे खवाई? हाँ, देखे रहे, इतना बड़ा बड़ा डब्बा कुल भर भर बहुत ही आए रहा है। मालिक हमरे चला गएन कमाए, अब तब ऐसन कर दू, एक डब्बो हमका दे दो, बहुत मिठाई खाए थे हम, बहुत मन करत है। डब्बो लेबो? एक ही डब्बो ले, ये तुम दे दो, खाए ले। दुलहिन, तब फिर कौन बहिनी, कौनो और समय आऊ, तब तोहे देबे, पहुरवा दे देती, ले जा। अच्छा, ठीक। हाँ, जाई लकड़ी को तोली, दौड़ चढ़ा आवत है। हाँ, जा तोड़ियो, लइके आवत है। तब। हाँ, बैठी रहा दुलहिन, तब से आवत है। दुलहिन से बतियाई ले। हाँ, बतियाई ले। हम मना थोड़ू करे है, दुलहिन बतियाई ले। बतियाई ले दुलहिनिया से। मोहना खोल दे दुलहिन। दुलहिनिया निक बा हमार, कुछ होए चाहे ना होए। और दुलहिन कुछ सिलाई उलाई सीखे हऊ? हाँ, कुल सीखे है। खाना ना बनवे आवत है? हाँ। कैसे बताई एकरे बुढ़िया के बारे में, एकर बुढ़िया कितनी झगड़ालू बा। अच्छा, तहार मम्मी कुछ सिखाए उखाए भेजे हैं न? हाँ। एक बात बताई, तहार बुढ़िया बहुत झगड़ाऊ बा। तुम्हें बताई नहीं कि हम कितना झगड़ा करी, तो बहुत झगड़ाऊ भाई न। कहा थी ने, तोहे कबो कहीं ना केहू आए तो बोलू लू जी ने। जरूर बताए होई ना, लेकिन बताओ जिन के पड़ोसन चाची अरे ऐसे कहत रहे ना, तार बुढ़िया बहुत झगड़ा करे। जानू, बच के रहू, बहुत झगड़ा करत हिन। नहीं काके दहेजे भी तो झगड़ा करही, गुस्सा उस्सा लगे तो मारू डाली, वैसन बाटी नो। तू जनतू ना, तोहरे बियाह के पहले एक बियाह और करे रही नो, पेटउआ के, ओके इनार म डाल के मरवा दिहिन। तोहे पता नाहीं न कुछ, ए नाते शांति से रहो, थोड़ा दिमाग लगा के रहो। वो बुढ़िया बहुत चालाक बा। का बहिनी? हाँ बहिनी, आवा। अरे बहिनी, तू वहीं बैठी रहो, घसक किए चली आओ। अरे का बताई दीदी, चेहरो बड़ा निक लागत है। दुलहिन, तू जा घरे मुठा। रच के हम कहीं बतियाए ले। बहुत बखान करत रही तहार दुलहिनी, हमार अम्मा बहुत निक। जा दुलहिन, ला, पहुरवा ला बहिनी। दा। चला हरिया, चला तोहे छोड़े आई। बहिनी, हमरे पतोहिए कोरी देखत है, ये दौड़ दौड़। चला बहिनी। चाह पाउर ले लिया, अब हमार बूढ़ा ही तब आओ दोबारा, तब फिर एक झापिया कर लाइक हम जाबे। चला, ठीक। चली, पहुँचाई देई? नहीं दीदी, हम चली जाबे, रहे दे, जा। पहुँचाई देबे। बैठी नहीं, यही रही, चढ़ के चली जाइन पतोहू कपारे पे। इहे कुल मेहरारू का आदत ठीक नाहीं लागत। दुलहिन हो, इहाँ आवा। हाँ मम्मी। बैठा। काऊ कहत रही न पतोहू? कहत रहीन कि हाँ, तोरे बेटवा के उनकरे एक ही और बियाह भवा रहा। हमरे बेटवा के? हाँ। हमरे त एक्कै बेटा हुए बा, कौने और बेटवा के दुलहिनिया? ये बेटवा के। अरे नाही पतोहू, झूठ बा, बतावा भाई, 16 साल का हमार बेटवा बाटे, इहे के नाते हम तोहे पहिले कह रहे ना, गाँव के पड़ोसन मेहरारू आई बोलू चालू जिन ना, देखा चढ़ाई के गई ना। पतोहू हो, राने पड़ोसे के ऊपर कौनो बात के बैलू जिन रखू, जब तक हम अपने मन दिल से न कहब, उ बात माने बिन तैयार जिन हो। यही बिन माई कहिन जा तू मिठाई लेकर रच के बतियाई ले पतोहू के, आइन भर के गइन हमरे पतोहू के, पाई तेंकर हुरमत गंवाई लेब हम। पतोहू तू जा घरे में, जा। सही कहा बा, आजकल के पड़ोसिन केहू देखा ना देख सकती। अब बतावा, फूले से हमार पतोह ए आई रही सिखावे, अब कवन हम अपने बेटवा के दूसर बियाह किए रहे, अब करउ रहे त हमार बेटवा अपने मन से करे रहा, छोड़ देहेस। अब ए आई हमरे पतोह भरे जवन हो गई, अबे नाई इनसे हम मिलब। इनकर बेटवा जब बियाह के आए, तब जाब ओकरे मेहरी से कहब, "अरे तोर भतरा दू दू बियाह किए रहा, का हम कम है क्या? हमहू चढ़ाई।" इनके ना हम बराबरी कइले है, कहे का रही हूँ, आई हमरे पतोहू चढ़ावे।